दादी, हे दादी, बड़की अम्मा कहाँ हईन? कह दो दादी, हम्मे दूध दइ दें पिए का। हमारी अम्मा कहियो नाई देतीन, कहियो। कहाँ से दइ दें बेटवा, 1 किलो दूध लेथिन, अब हम एक गिलास पी लेहेन, अपना खाए पिए होइहैं, झिनकुआ खाए होए, कहाँ से दें बतावा? का हमरे गाय भैंस लागत बा, 1 किलो दूधवा लेथिन? अच्छा, नहीं तो पूछ ले, होए तो देबे करिहैं। जब यही घर में रहिन तहारे अम्मा, तो बेटवा कुल चीज का आजादी रहा जाना, लेकिन जुल्फाहक कहे, जुल्फाहक कहे अलगे होइ गई, एक ठी आइसक्रीमी ताई हैं। और जबकि हम कहे कि हमरे आगे के बात या, वो कुछ नाई कहे रही है आइसक्रीम वाले से, लेकिन दोनों जनी भैया माने नाई, जवन लड़ाई, जवन झगड़ा है, और जुल्फाहक कहे अपन बाँट लिहिन, तब कहाँ लड़का खियाए पियाए पावत हैं। हे दादी, हे दादी, तू बुलाए दा बड़की अम्मा का, अब हम बुलाइब तो गुस्साइ जइहैं। इतना तहार बड़की अम्मा नाई गुस्सातिन बेटवा, जैसन कहत है, कहीं और गुस्सा नहीं। एवं तो गुस्सावे नाई करतीन, जवन चीज रहत है तवन खुदे खियावत पियावत रहत हिन। जा पूछ ले। जात है दादी, जात है बड़की अम्मा से कहब, बड़की अम्मा हम्मे कुल चीज देत ही। लइगे, लइगे बिलरिया उठाई, एतने बड़े बालम का। लइगे, लइगे बिलरिया उठाई, एतने बड़े बालम का। बालम का हो, बालम का, बालम का हो, बालम का। लइगे, लइगे बिलरिया उठाई। जा देख ले जाओ, वहीं तोर बड़की अम्मा होइहैं, एकरे दुआरे कोरी। सासु हेरे बहरे ससुर जी दुआरे, सासु हेरे बहरे ससुर जी दुआरे, सासु हेरे बहरे ससुर जी दुआरे। हम हेरी, हम हेरी सेजिया उठाई, एतने बड़े बालम का। लइगे, लइगे बिलरिया उठाई, एतने बड़े बालम का। जैसे लागत बाटे बड़की अम्मा पिछवा आवत हैं, का गावत की। लइगे, लइगे बिलरिया उठाई, एतने बड़े बालम का। बालम का हो, बालम का, बालम का हो, बालम का। लइगे, लइगे बिलरिया उठाई, एतने बड़े बालम का। जेठ हेरे बहरे जेठानी दुआरे, जेठ हेरे बहरे जेठानी दुआरे, हम हेरी सेजिया झारी, एतने बड़े बालम का। लइगे, लइगे बिलरिया उठाई, एतने बड़े बालम का। लइगे, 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 लइगे बिलरिया उठाई, एतने बड़े बालम का। बालम का हो, बालम का, बालम का हो, बालम का। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, हमें थोड़ी दूध दइ दा, हमार खाए के मन कहत बाटे बड़की अम्मा, हम जात है दूध रोटी खाबे, थोड़ी दइ दा। ए जा बेटवा, तोका सुबेरे ना आवे के रहा है, अब तो बेटवा खाली एक कप धरे है कि अब्बे केहू आवे जाए चाय वाय बनावे ताई। का करी बेटवा, तू मांगत है तो हम नहीं कह नाई पाइत, एक कप बाई बेटवा, चला चला के तो दइ देई, ये तो सुबेरे आए होते तो हमहू न खाए पिए होए, दइ देइत। तो बड़की अम्मा, हमारे अम्मा खरीदे रहिन है कि हम जानत रहे हम्मे देइहैं, लेकिन दिहिन ना है कि गुट्टा हो, कलुटा हो, कुल खाए लिहिन अकेले। अच्छा, चला दइ दी बेटवा, चला, चला जवन बाटे दइ दी, जा खाए लिहा जाने। सुबेरे आई जावा करा बेटवा, जब जानत है कि नाई पउत है आवा, हम दइ देवा करी, हम लिहे रही थे 1 लीटर। हाँ बड़की अम्मा, बिहान से सुबेरे आई जाबे। जवन है न बहुत खराब है न बड़की अम्मा, बहुत खराब। कुल चीज अपना खाई लेथिन, आपन पेट भर लेथिन। हम्मे एक्को चीज नाई देती। लइ लेव आइसक्रीम, आइसक्रीम वाला आया है। लइ लेव आइसक्रीम आपके गली में, मोहल्ले में। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, हम दूध न लेबो, दूध है आइसक्रीम ही आवत बाटे, हमें एक ठो आइसक्रीम खियाए दा बड़की अम्मा बस। चली देखी बेटवा, कौन आटे, जौन वही दिन आए रहा, उहे त ना है कि दूसर या। अगर उहे होए बेटवा, तो हम तोहका ना आइसक्रीम खियाइब, दूसर होए त खियाई देब। बेटवा, वही दिन उहे भाई आज 4 दिन पहिले आए रहा, हमरे घर में झगड़ा लगाए दिस जाने, तबे तहार महतारी और तहार बड़की अम्मा कई दोनों जनी हमसे फरक होइ गइन बेटवा, वही आइसक्रीम के चक्कर में। आज अगर वह होइहैं ना, तो आज अब्बे देखा उनका हम कैसे लतियाई थे। कि तो आइसक्रीम ये बेचब छोड़ देंगे, और कि तो दुइ मॉडल काम न करिहैं, इहो जान लेइहैं। हाँ, तब बड़की अम्मा, अगर ऊ वाला होए तो हमें दूध दइ देहु और दूसर वाला होए तो आइसक्रीम खियाए देहु। हाँ, हाँ, चल देखी बेटवा, तो चल, चल देखी, नाहीं तो अब्बे वारे वारे निकर जाए ऊ। लइ लेव आइसक्रीम, आइसक्रीम वाला आया है। 20 रुपया की, 30 रुपया, 50 रुपया, ले लो भैया आइसक्रीम। हे आइसक्रीम वाले हे, हमहूँ 50 रुपया वाली एक ठो दइ दा तो। कहो भैया, वही दिन आया हमरे घर में तो झगड़ा लगाए के चला गया, अबहिन तू अपन आइसक्रीम बेचब बंद नाहीं किहा। अरे भौजी, हम काव किहे है तोहरे घरे में झगड़ा लगाए? ए, हम तो कुछ कहबो न करे है। ए, आइसक्रीम 20-20 रुपया वाली मांगत गया तो 20-20 रुपया वाली दइ के चला गए। काव हम झगड़ा लगाए है तोहरे घरे में? इहे झगड़ा लगाया है कि काहे तू दुइ मॉडल आइसक्रीम दिहा है, इनके सबका दोसर दिहा है, हमें दोसर दिहा। वही ताई भैया तोहरे गए के बाद झगड़ा भय हमरे घरे में। ये सब कहत हैं कि तोहका महंगकी वाला देहे बाटे, हमरे सबका सस्तकी वाला देहे बाए। ये अइसन नाई बाटे भौजी, ए कुल महंगी आइसक्रीम रही, कौन सस्ती रही है जानेउ? अब एक्के मॉडल सब रहा है। ई बाय कि जौन इनके सबका देहे रहे है, खोखा खोखा बिचवा में रहा, उ तो सबसे बढ़िया रही, ओका हम 25-25 रुपया में बेचीत है, तोरे सबका तो 20 रुपया में दइ देहे तब है। जवन दुइ आँखी वही दिन कह के गए रहा है, तो कोनी कोई वाली देहे रहा, आज तोहार हम आइसक्रीम बेचब छोड़ाई देब जाने। हे भैया, हे भैया, नाहकउ यह गाँव में आए हैं, हम का जाने कि इनके घर में झगड़ा लड़ाई होइ जाए। देखा, तोहरे सभे मानत नाई हो भौजी, कुल एक्के आइसक्रीम रहा, जौन खोखवा वाली रहा बिचवा में खाली खाली, उ महंगी रही है, जानो, तोहरे सबके भरम या, ओका पूरा खाए के देखे होतू कि के कै अच्छी बा, के कै नाई, तब झगड़ा करे के रहा। आई थी है बाई, तू हमरे दुआरे देखाए न पाया, नाई थी अब्बे जौन तू आइसक्रीम वाला है ना, तारी आइसक्रीम हम आइसक्रीमा बनाई देब जाने। निकल ले, निकल ले जल्दी से हमरे दुआरे। अब आज के बाद देखाई पड़ गया ठीक खाए ना, तोरे ये आइसक्रीम देख चक्कर में हमरे घरे मलका बिलगी होई गे। का थानी में कई मॉडल देहे रहे हैं। ये आजकल के जितना व्यापारी हैं ना, वो सबसे खराब होत हैं। ए भागा भैया, भागा, भागा, ये अपने जान लेके नवे आइसक्रीम बेचब हम। ओ नहीं ना भैया, हमरे गुस्सा लाग गया जाने, तोहका जब देत रहे तो एक खाना सबका देख रहा। हे भवानी जाए भैया, हमार आइसक्रीमिया वाली साइकिलिये पलट गए। अब काव करी हम, हमार तो कुल नुकसान होइ गया। 1 लाख के आइसक्रीम भराए रहे हैं, कुल नुकसान होइ गया इनके घरे आए। हे भगवान, हमारे इतना नुकसान होइ गया, नाहकउ हम यह गाँव में आए हैं, नाहकउ आए हैं अपनी आइसक्रीम लेके। अब यह गाँव में जिंदगी में नहीं आइब हम, कान पकड़ लेत हई। इनके सबके देखा, एक्के खान आइसक्रीम सबका दे रहे, उल्ट के हमरे ऊपर सब जनी आरोप लगाए देती हैं। हमार तो भाग के चक्कर में उल्ट के पूरा आइसक्रीम ही है। यह गाँव में कहियो नहीं आइब। आई, आई, आइसक्रीम वाले तहार सोझ करवाई दे, आई।